सब होके हुनर मेहरारू चाही सोनर, हाँ, सब होके हुनर मेहरारू चाही सोनर। हो भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, हाँ भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, नाही मांगेली दहेज में फॉर्च्यूनर। सब होके हुनर मेहरारू चाही सोनर, हाँ सब होके हुनर मेहरारू चाही सोनर। अरे हे कलवा, ऊ देख रे, केकर मेहरारू रोवत जात बाय। अरे कहाँ रे पुद्दनवा? वाह, वह लंगिया रे कलवा, वह देख। यह देख रे, यह आइ के पहुँची। लियो हरामजादा, और लेबो। एक तो तोहरा कुछ करे का ढंग नाई बा, और ऊपर से तू हमरे माई से जबान लड़ाइबो। जौन तोहरे माई करत हिन, वो तुहा नाई देखाई परत है। सही काम करे तब हमें डांटत हैं, खाली तू हमें इनके मारत हो बस। जाए तो अपने नैहरे भाग जाब, हाँ। जा भाग हरामजादी, निकर ऐसे निकर, और दोबारा फिर देखाए ना पड़े हमरे घरे। निकर, भाग, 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 भाग। हाँ, जाइत बा, अब ना अइबे तोरे घरे। एक तो तोहार माई जौन है, हर बात में यहाँ हमार गलती निकालत ही, हर बात में यहाँ। कब्बो हम सही काम नहीं करते जान परत है। हाँ, उनके नजर में यहाँ हरदम गलते रहित है। ये जब ये तो कुछ पूछे जचिहैं नहीं कि का भवा, का नहीं भवा, बस खाली गमगमा के हमें जूता पीटे लगिहैं। अरे हे भैया, कुल तो ठीक बा, लेकिन तू काहे मारत हो इन्हें? कोई लहटाऊ सारे, तू के हुआ हमरे बीच में बोले वाला? देखो ए भैया, तू झगड़ा लड़ाई करे को ना, मारे पीटे को तो अपने घर में पीटो, तोरे घरे केहू ना जाए रोके, लेकिन ये जगह ही बाटे में यहाँ मरबो ना, तो ई तो हम ना देख पाइबे। तो तू का कइ लेबो हमार, का करबो बताओ? मेहरारू हमार हुआ, हम चाहे उन्हें मारी, पीटी, गरियाई, चाहे उनका हाथ गोड़ तूर देई, तू का कइ लेबो हमार? और तू का करबो? तुहे कौन मतलब है इतना बीच में पड़े का यहाँ? मतलब तो हमें कुछ नहीं है, लेकिन ये हमार एरिया हुआ, ये हमार गाँव हुआ, और जब तू अब हाथ उठा देबे इनके ऊपर ना, तो फिर तोहरा हाथ गोड़ सलामत ना रहिए, का जाने रहो। तू ऐसा चुपाई मार के निखरिन जाओ हरामजादा, तोहरे जाति है दुई कौड़ी का लवंडा हमें डांटत है। हाँ, हाँ, हम चली जाबे। तू बहुत बड़ा गुंडा बनत हो सरऊ, तू हमें धमकी दियत बाटे हो। तू धमकी ना दी थे, तू भी हमार पावर जनता नहीं है। अगर आपन भलमनसी चाहत हो ना, तो चुप्पा में यहाँ ऐसे निकल लियो। नहीं तो तू का करबो? तू हमार हैसियत जानत हो कि कितना बड़ा है? दुई कौड़ी मनई चले हैं हमसे बात करे। हे सरऊ, तहार औकात चाहे दुई कौड़ी के होए और चाहे तीन कौड़ी के होए, लेकिन हमरे सबके नजर में है ना, तू अपने मेहरारू कहिया मारत हो, तहार औकात एक्को कौड़ी के नाई है। और हे टोपी वाले भैया हे, अगर आपन भलमनसी चाहत हो ना, तो ऐसे चुपाई मार के निकल लियो, नहीं तो जैसे एक्को चक्कर हूँ से करब ना, तैसे पचासन लवंडा निकरिहैं और तहार हथवा गोड़वा मार के तूर डरिहैं। Oh, no, no. मेहरारू का मारी है ये। अरे पुदरा लौट चल घरे, हमार तो मूड खराब होइगा, अब प्रोग्राम कैंसिल आज का। अरे माई, इतना देर होइ गए, देखो मलकिन तैयार भइन कि नाही। अरे भैया, तोहरे मेहरारू का यह कुल ढंग हमें भावत नाई बाय। जब यही पहिया हम कुछ बोलित है, तब कहत ही कि बुढ़िया बोलत ही। 4 घंटा होइ गो हमें नहाए धोए के तैयार होके बैठी हन, लेकिन ये भतार काटो का जानी कौन मेकअप करत हैं कि अबहीं ये सज नाई भइन, इनका डोला अबहीं नाई सजा। हमें तो लागत है भैया कि उनके बेटउआ के नाही, उन्हीं के देखाई हुए जात बाय। अरे माई, इतना देर होइ गए, अब तो तैयार होइ गई होइहैं। अरे गोहरौतियो माई, कह दो हाली से चलाएं। का हम गोहराई भैया? अब्बा हम गोहराइबे तो हमसे उनसे होइ जाए झगड़ा, काहे से हमरे मुँह से उल्टा सीधा निखरे। अरे अम्मा, जैसे माई है न, वैसे ओकर पुतोह है। अबहीं वहौ नाई निखरा तैयार होके, वहौ सजता है जानो। अरे भैया, ओका कहे के नाई बाय, जितना माई है ना, ओकर चार गुना उनका बेटउआ बाय। और भैया, तुहें कहूँ जाए के रहा करे ना, तो 3 रोज पहले उन्हें बताए दीन करो, और आधी रात के जगाए दीन करो, तब जाए के कहूँ अब भिन्न होकर तैयार होइ पइहैं। ये मेहरारू से तो भगवाने पार लगावे। अरे बूढ़ा, कब्बो तो सही से बोल दीन करो, यही में ना होइ जाए कि चलत के जूनी झगड़ा होइ जाए हमसे दोनों जन से। अरे चुपाई मारतू लक्ष्मी, यह घड़ी झगड़ा ना करतिउ। और कहाँ गए तोहरे सुपुत्र, अबहीं वे नाई तैयार भए? अरे बप्पा, तैयार है गन, चलो। बड़ा नीक भवा, जौन तू तैयार होइ गयो। अरे दादा, तू तो बिटहिनियो कहिया फेल कइ दिहो। का बैठा सब लखत हो, चलबो कि नाही? उठ माई, चल। चलत तो हो, लेकिन जतना पूछे ना उतना बतायो, नहीं तो दादागिरी झारे लागो हुआँ पहुँचता है। ठीक बाय माई। अरे हे भैया, गड़िया मंगाए हो कि पैदल लइके चलबो? अरे माई, गड़िया होदे बहरवा खड़ी बाय, चलो बैठा जाए। कहो जीजी, अबहीं देखुआ रवे तो अइबे नाई किहिन। अरे बहिनी, अउते होइहैं। अरे चले होइहैं तो पहुँचे पहुँचे टेम तो लगबे करे। अरे बड़की जीजी, लेकिन अबहीं अगुओ तो नाई आए। अरे बहिनी, अगुओ आवत होइहैं, सबके जीव का टहलिन तो रहत है दुनिया भर। अरे बड़की जीजी, अगुआ का पहिले पहुँचे चाही तो अगुआ फरार है। अरे भौजाई, हम पहुँच गए, तू सब टेंशन काहे लेत बाटियो? कहो भैया, देखुआ रवे कहाँ रहि गए? बस भौजी पहुँचहिन वाला होइहैं, सब सथवे निखरन है, बस 1 किलोमीटर दूर है हमरे घर से उनका सबका घरा। अरे हे बड़की जिज्जी, चलो हाली से टेबल वेबल लगाए दीन जाए, नहीं तो कहिहैं बहिनी इनके घरे कौनो चीज के व्यवस्था नाहीं है। तो चलो भैया भी कुर्सी लगाए दी, बैठ जाओ। अरे भैया, कै जने आवत बाटे? अरे चार पाँच जने हैं। अच्छा भैया, मेहररुआ आवत हैं? आजकल भैया तो बिना मेहररुअन के देखे रिश्ते नाहीं पक्का होत बाय। हाँ, हाँ, उनका अम्मा हईन, उनका माई हईन, और उनका बप्पा है, और लड़कवा है। अरे हे बड़की जिज्जी, दुई जनी मेहरारू आवत ही तो धोती वोती मंगवा लीन जात, कुछ ना कुछ तो अपने घर आई हैं तो लइके तो अइबे करिहैं। अरे हाँ रे झिनकिया का छुच्छा हाथे विदा कइ दीन जाए। अरे झिनकिया, तू चिंता काहे करत हू रे? तोहे बड़े जने गए ना है बजरिया, अब कहि देबे केहू के दुकाने पर से दो ठो साड़ी ले अइहैं। चलो फिर ठीक बा जिज्जी। राम राम हो अगुआ। राम राम भैया, राम राम। बड़ी देर लगाए दिहो हो। अरे भैया, जनते हो बरखा के महीना है, रास्ता वास्ता ठीक नाहीं रहा, यही से तनिका लेट होइ गवा। समधिन समधी का नमस्ते, और बूढ़ा अम्मा कहे प्रणाम। खुश रहो बच्चा। अरे बैठो अम्मा, बैठो। अच्छा बड़की जी, तू इनसे सबसे बतवाओ, हम जाई तनिका चाय पानी नाश्ता कइ देई। जाओ रे जाओ। अरे आओ समधी जी, आम कोनो दिक्कत तो नाहीं भय? अरे नाही समधिन जी, दिक्कत का हुए, कौनो दिक्कत नाही भय, आराम से हम सब पहुँच गएन। अरे बहिनी, तहार गउँवा छोड़ के हम सब दूसरे गउँवा में चला गए रहन हो अगवा। अरे बहुत भटके के परा। अरे अम्मा, अगुआ से तो बताए ना कि बताए दिहो उनसे कि भिनसारे पुरवा गउँवा का नौवा है। अरे समधिन जी, बताए तो रहबे की, लेकिन ध्यान से उतरि गवा, पता नहीं कैसा है। अरे समधी जी, लड्डू या खाए के पनिया पियो। अरे हे बहिनी, पनिया ओनिया तो हम सब पी लेबे, पहले बिटिया कहाँ बलाए तो तनिका भर देख लेई। अरे माई, बिटिया कहाँ भागी जात बा? बिटिया के तो बलाइन देबे, पहले पनिया पी लियो। अरे हम सब पनिया पी लेबे, बिटिया कहाँ बलाए आओ, अम्मा कहत हिन तो। अरे झिनकी जा, ले आओ बिटिया कहाँ। ये ले देख लियो अम्मा, यह हुआ हमार बिटियावा। कहो अम्मा, बिटिया सुन्नर तो देखाए परत बाय। अरे हाँ भैया, सुन्नर तो देखाए परत ही, तनिका गुनो ढंगवा पूछ लियो कि कुछ आवत जात है कि नाही। अरे अम्मा, ओका तो पूछ ही लीन जाए, तनिका बिटिया से पूछ लियो कि लड़कवा एका नीक लागत है कि नाही। अरे भैया, पहले अपने बेटउआ से पूछो, तो बिटिया से बाद में पूछो। अरे हे मलकिन, तनिका पूछो एका कि बिटिया पसंद है कि नाही, और तुहें केस लागत बा बिटिया? बिटिया तो हमहू नीक लागत बाय। अब भैया तू बताओ, तुहें केस लागत बाय? अरे अम्मा, हमें बिटिया पसंद बाय। पसंद बाय अम्मा। बहिनी, हमें सबका तो बिटिया पसंद बाय, तनिका अपने बिटियो से पूछ लो कि वका केस लागत है हमार नतिया। अरे हे बहिनी, तो तुहू देख लियो, वही जौन बिचवा में बैठा है टोपी लगाए, वही हुए। अरे हाँ बच्ची, तुहें पसंद होइहै ना, तब हाँ किहो, कोनो जोर जबरदस्ती नाहीं बाय। अम्मा, हमें लड़का पसंद बाय। तो हे अम्मा, जौन कुछ पूछे जाचे को तो हमें बिटिया से पूछ जाच लियो। तो ई बताओ बहिनी, खाना वाना बनावे जानत है यू? अरे अम्मा, ये 5 साल के रही तब से खाना बनावते हैं। यस कौनो खाना ना है कि जौन ये बनावे ना जानत हुए। हाँ? दाल, भात, रोटी, सब्जी, भरता, बरिया, फुलौरी, सुहारी, हलवा, गोझिया, गुलगुला और फिर ई देसी विदेशी खाना सब बनाए लेत ही। अर्गर, बर्गर, पिज्जा, सब चाउमीन, ई सब बनाए लेत ही अम्मा। कौनो ऐसी चीज नाहीं है कि जौन ये ना बनाए पावत हुए। अरे बस करो बहिनी, एकरे मतलब ये कुल बनाए लेत बाटीन। अरे हे अम्मा, तनिका पूछो बिटिया गाना वाना गावे जानत बा कि नाही? अरे हे बहिनी, गौने ओने गाए लेत ही हो? अरे अम्मा, गौने ओने तो एक से एक हमार बिटिया गावत बाय। सुनाई दो तो हो बच्ची। ससुर घरा देखि आयो, हाय मोरी गोइया, ससुर घरा देखि आयो, हाय मोरी गोइया, हमरे ससुर जी के बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया, हाँ, बड़ी बड़ी मोछिया, मैं कैंची लेके काट आयो, हाय मोरी गोइया, मैं कैंची लेके काट आयो, हाय मोरी गोइया। हाँ? ससुर घरा देखि आयो, हाय मोरी गोइया, ससुर घरा देखि आयो, हाय मोरी गोइया। बस करो बहिनी, बस करो, सुन लिहन, बहुत सुन्नर गावत है यू। चलो बहिनी, हमरे तरफ से रिश्ता पक्का बाय। अब तुहा सबका जो कुछ पूछे को हमरे नतिया से तो पूछ जाच लियो। अरे नाहीं, नाहीं अम्मा, कुछ पूछे जाचे नाहीं बाटे। अगुआ बताए रहे कि तहार लड़कवा 10वीं पास बाटे, अब पढ़ल लिखत नाहीं है, अब वह अपने बाप का फैक्ट्री वैक्ट्री संभारत बाय। हाँ, हाँ, सही बताई ना अगुआ। जब पढ़ल लिखल नाहीं रहे तो हम कहे चलो अपन धंधा पानी है वह संभारो। लेकिन बहिनी, हमरे यहाँ पैसा रुपया कमी नाहीं बाय, तहार बिटिया राज करे राज। चलो फिर ठीक बाय अम्मा, हमरे तरफ से रिश्ता पक्का जानो। हे दुल्हनिया, जौन कुल लाए हो सामना बिटिया के यहाँ दे दियो, और आजे डेट वेट पक्का कर लीन जाए। ले बिटिया, हमरे तरफ से हार, हम्मे ई हार बहुत पसंद रहा, तो हम सोचन कि अपने पतोहे कहिया दियब हम, तो ले आए नहीं है। तुहे केस लागत बाय? ठीक लागत है, हमहू कहिया। और लियो बिटिया, हमरे तरफ से करधन। अरे झिनकिया, तना बड़ मनई है, हम तो जनते नाहीं रहन। अरे झिनकिया, तहार बिटिया तो बहुत भाग्यशाली बाय, बहुत बड़ मनई घरे रिश्ता तय होइ गवा। ए बड़की जिज्जी, जब ई हमरे पेटे में रही ना, तो हम सोमवार भूखी रहत रहन, हर सोमवार के यहाँ भोलेनाथ के यहाँ जल चढ़ावत रहन। अरे बहिनी, जौन दी तो तौन लइ लियो, ई तो नमूना हवे एक ठो। हमरे घरा चलबो ना, तो तुहे गहना से एकदम से लाद देबे, लाद। अरे बिटिया, हमरे घरे तू रानी बन के रहबो, रानी। अरे रानी नाहीं, कानी बन के रही है। अरे कल्लुआ, तैं ई का कहत बाय रे? अरे बड़की अम्मा, तू सब इनके सच्चाई नाहीं जानती हो, एकदम फ्रॉडिया मनई हो, धोखेबाज है। मतिगाड़ू नहीं का, पतुआ खूब मारब। ई का हुआ उल्टा सीधा बोलत हो, हैं? अरे अम्मा, हम एकदम सही कहित बाय, ई सब धोखेबाज माई है, सही मनई नाई है। ए चुपाई मार रे कलुआ, एहमे नाई कहा जात। अरे काहे बड़की अम्मा, आय काहे तू सब लागी हमरे बहिन के जिंदगी बर्बाद करे मइहाँ? ए, एकर सारे का पहले से बियाह भय बाय। अब मारब कोयला हटाऊ, तू सही होइ जाबो। अरे अम्मा, हमरे बात पे विश्वास ना हो तो फुदना से पूछ लियो। अरे हाँ बड़की अम्मा, सही कहत है कल्लुआ। ए अम्मा, एक दिन हम फुदना वही कोहा जगतिया के लगा खेलत रहन, और ई सरवा अपने मेहरवा के मारब लेके आवत रहा, वो बेचारी रोवे, और ये ऊपर से ओका औरे पीटाए। वो सरवा चीन्हा कि ना चीन्हा, वो इधर मिला रहन कि ना तू का? ओ समधी बेटवा तहार बोलत काहे नाई बाय? पूरा एकर बियाहवा भय है? ए बियाहवा नाई, एकर सरवा के एक ठो लड़का हो बाय। कहो बूढ़ा, बताओ सही बात हुआ कि नाही? अरे तो का भवा कि दूसर बियाह भय है? अरे हमार नाती इतना कमात बा, इतना धन है हमरे, तोरे बिटिया कहे कबो कौनो तकलीफ हुए तो बतायो। अरे हो देखो बड़की जिज्जी, कहो बूढ़ा तू सठियाई गए हयू, एक ठो मेहरारू के होते हुए तू दूसर बियाह करे चली हुए अपने नाती के। अरे तो का कही, जब वो सही से रहते ना रही तो अपने नाती के दूसर बियाह ना करी। अरे बूढ़ा, जौन खदराई खरीदबे तुहे सबका कि भागे कहिया दाव ना पइबो, जो यही मेर काम करबो तो। अरे पहिले हमार बतिया तो सुनबो। ले मइहाँ उठो और निखर लिया यहीं से, और फिर हमरे दुआरी पे यहाँ देखाए ना पड़े। अरे बहिनी, ई बताई दियो कि ना उ ढंग से रहत रही, ना खाना पानी ढंग से बनावत रही, ना तो उ सुतारी केहू से बोलत रही, ना हमरे नतिये के यहाँ देखत रही, तो का करी बताओ, का भगाई ना? अरे बूढ़ा, ओकरे सहूर नाई रहा तो सिखाए दिया होतिउ, का तू जूते गौने उतरी रहा, तैसे सेटल होइ गए रही अपने ससुररिया मइहाँ। अरे देखा तू बड़की जिज्जी कि ये सब केस कहाते हैं कि ओकरे बोले के सहूर नाई रहा। हमें तो लागत है कि इन्हीं सबके बोले के सहूर नाई रहा, उसे ढंग से बोलते ना रहे होइहैं। अब इनके सबका हम ना अमीरी के गर्मी झारे दीत है, बड़ा रुपया होइ गए इनके सबके ना, तो मैं बताइत है। एक ठो का जिंदगी बर्बाद कर दी ना, दूसर के लपटियान है। हेलो, हाँ, पुलिस स्टेशन। अरे दरोगा साहब, तनिका हमरे गाँव में चला आओ तो। हाँ, हाँ, दरोगा साहब, भिनसारे पुरउआ मइहाँ। ओफो, चिन्हते नाय दरोगा साहब, हम मोटका जिज्जी बोलित है। हाँ? जल्दी से आओ दरोगा साहब, और ले जाओ इन्हें सबका, बंद करो हवालात मइहाँ। अरे अम्मा, भागो हाली से, नाहीं तो गयू काम से। हाँ? अरे भैया, लखत का हो, भागो हाली से। अरे बड़की जिज्जी, ये सब है तो जौन भगाई भागे। कहो भैया, ऐसा बियाह करेबो हमरे बिटिया का? अरे भौजी, ये सब है हमसे एको आखर नाय बताइन कि हमरे लड़का का बियाह भय बाय। आ जौन किहो भैया, अब एहमे ना किहो, पहले जांच परख लिहो, तब लइके आयो रिश्ता कौनो। अच्छा भवा कि कल्लू भैया आज बचाए ले, ना तो तोहरो बिटिया के जिंदगी बर्बाद होइ जात। अरे भैया, तो ई काहे कहा बाय कि जाको राखे साइयाँ, मार सके ना कोई। अरे भैया, कहा जात है कि जवन होत है ना, वो नीके ताई होत है। चलो, बहुत नीक बात है, कुछ सामान तो मिल गवा, चानी का करधन, अतना सुन्नर, अतना बड़क के हार। अरे बहनी, ऐसे चार देखवारी आए जाए ना, तो जान जाओ अपन सबका घर भर जाए सोना चांदी से। हाँ? तो बहनी, हमरे कमेंट करे वाले भैया बहनी के नाव सुन लियो सब जने। तो एक जने इंद्रमणि यादव भैया है, वो लिखत है, "बहुत मस्त है वीडियो जिज्जी।" तो इंद्रमणि भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो के यहाँ देखे के लिए और उपहार कमेंट करे के लिए। एक जनी किरण यादव बहनी हैं, वो मस्त वाला इमोजी भेजे हैं। तो किरण यादव बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारी वीडियो देखे के लिए और उपहार कमेंट करे के लिए। एक जनी लवली वर्मा बहनी हैं, वो वीडियो पे यहाँ कमेंट करथिन कि "नाइस वीडियो मोटका जिज्जी।" तो लवली वर्मा बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद ई वीडियो का देखे के लिए और ई वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। एक जने अभिषेक मौर्य भैया है, वो कमेंट करत है, "बहुत मस्त वीडियो है मोटका जिज्जी।" तो अभिषेक भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद ई वीडियो का देखे के लिए और ई वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। एक जने शिवम ब्लॉग भैया है, वो हमरे वीडियो पे यहाँ हार्ट वाला इमोजी भेजे है। तो शिवम ब्लॉग भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद ई वीडियो का देखे के लिए और यह वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। तो हमारे प्यारे दर्शक लोग, आप सबका ई वीडियो का यहाँ देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।